दीदी, तो जैसे चुड़ैल। यार, आप सब देखत हइये हमरे। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग, नमस्ते। और कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होई। हे, पूछ, निकाल मोहिश, निकाला, निकाल बेटा। और सब कैसन बाटेन, कमेंट में जरूर। दादा शोभी। तो भैया रे, धूप बहुत तेज हो चुकी बाटे। जाते खेते, कल शाम के बदले इतने तेज भरा, बादर भरा, आन्ही आवत रहिस हे। तो यही देखी खेते में का भा पकाना है। मम्मी हरे खेते के बाटेन, सब बोझ बान्हत बाटेन खेते। इतनी तेज से धूप लागत बा ना, मुड़वा एकदम टनक जात बा, ठंडा होइ जात बा। सब खेते पहुँच चुका बाटे। गुन्नू, घाम लागत बा बेटा, चली लौट चली ना घरे। हैं गुन्नू, घाम लागत बा बच्चा? हैं? हुआँ चलिए, घाम ना लागत बा? बहुत तेज से घाम लागत बा भैया। शाम के लागत रहे इतना पानी बरसे, इतना पानी बरसे, कहा जिन कुछ। अबहीं तो इतनी तेज से धूप भा बा कि बहरे निकले के मन ही ना कहत बाटे। इतनी ज्यादा तेज से धूप भा बाटे। हैं? का? धूप होत बा? हाँ बेटवा, धूप होत बा। बहुत तेज से धूप भा बा ना। बुआ रे खेते आए बाटी, वीडियो शूट होत रहा तो क्लिप ना, मतलब सीन ना रहिस, तो हमके जाई खेते तनिक चली जाई, तो खेते आई और सब हमें वीडियो शूट करत बाटे। गुन्नुआ, तोरे बुआ मिल गइन हो। हैं? सचिन कहेन आज हमरे अम्मी बहुत काम करत बाटिन, टाइम ना बा उनके लगे, उनके हुआँ जिन लिया जा। हाँ। का करत बाटे हो तू दू जने हियाँ? ए, का करत बाटे, हैं? कैसे मुँह छुपावत बाटे? कल तो लागत रहा कितना आन्ही पानी है, आज कितनी तेज से धुपवा भा बा ना। यार, आप सब देखत हइये हमरे तैयार होत बाटेन गेहूं काटे जाए बिना, सब शॉपिंग करे जाए बिना तैयार होतेन, तो हमरे दीदी गेहूं काटे जाए बिना। उधर बड़की दीदी, इधर माँ सखी, इधर माँ छोटकी दीदी, उधर मम्मी और किरण गेहूं बान्हत बाटेन। हमहू आई चुकी है अपने ड्यूटी, एक जगह का कई के दूसरी जगह का। तो आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे, आगे के सीन आप सबका बाद में देखउबे। का हो सखी, का हाल चाल बिया? क्यूट लागत है कि ना? हाँ। तो हम सब जौन आ रहे अगले, आप देखे होइए अगले वीडियो में गेहूँ काटे, हियाँ से हुआँ तक रहा, ई सब कट गया है। तो आज हमरे जेठान रानी हरे आए बाटिन गेहूँ काटे। अबे ड्यूटी के लिए तैयार होत बाटे। देहरादून नहीं, एमपी कहाँ रहत हैं भैया, भुलाई गए। जम्मू में। आ नन्ना हाथ काटे के विचार बा का नन्ना का? छोटी, तनिक सोता ले हो तू, तनिक सोता ले हो तू। अच्छा। तू का करत बाटू है बैठ के? गेहूं नहीं बान्हे गई है, बैठ के हाथ सोतात बाटू है। हम गेहूं बान्हे थोड़ी आई। इधर हमरे अम्मी इतना, अबे चारे बोझ बना बा बहिनी। तू सुबह तो भैया रे, आप सब देखत होइए, हम तैयार हो चुकी है, बोझ बान्हे जात ही हम। उधर सब बैठावत बाटेन बोझ, हमहू चली बाँध ली बोझ। ए, काहे हमरे खेते बोली खेत लूहू, तनिक दूरी ले हो तू। सही बात। तो काहे पीछे रहू, साथे काटे हो तू। नहीं, तब तो दूसर के लगा दे। आपन खेत उठा के ले चली जा, अंते थी, ठीक बा? नहीं, ये सुना, हमार मुँह घुमाओ के गारंटी है, ठीक बा? हम मुँह हमको कह देबे, चाहे जौन में जाए, उसे ना मतलब बा। मुँह गड़े हम कह देबे हमका। किरण के पता ना। ना दिक्कत हो ना, मुँह से हाँ। थोड़ा बहुत चलत काटम, लेकिन थोड़ा दिक्कत। पता ना किरण का जानी कौने साइती बियाह करत बाटिन, घामे में। गुन्नू के बुआ मिल गइन, गुन्नू का। धूपो बहुत तेज होइ गया बा ना। कल लागत रहा धूपे न होए। कहाँ थोड़ से कटा हा, दुइ पाटा काटे, फिर खूब तेज से आनी पानी चढ़ा रहा, तो बाबू बोला लेन, कहेन रहा था काटे इनका सब जने। अब वो भाई इतनी तेज धूप बाटे। सब वहाँ खेते में बाटे। अम्मी कहाँ बाटे? बाल बिनत बाटिन, देखातिन ना बाटिन। साथी आता है। अब हम सब खेते से घरे जाते हैं। हमार सबके सीन I गे बा ना गुन्नू? हाँ। सीन I गे बा? हाँ। बहुत तेज से घाम भा बा, बहुत तेज से घाम लागा। काजल के घरे आ? हाँ, बेटवा काजल के घरे आ। तोरे जेबी बा? ओढ़ा दे बेटे हमका पल्लुआ। ओढ़ावा पल्लुआ। हाँ, ओढ़ा दे तो। अरे मबूत, अरे बाप भाई, भैया। कोमल, आई गयो? हाँ, आई गए। का हेरत बाटू तू? कंघा जाना तू ना, जब हम आई त ना एक चीज हेरी कंघा, काहे कि पहले बार झार ले, नहीं तो सब देखिए कितना ज्यादा लटिया गया। हाँ, तो ए उते मान पहले मेकअप टूट पड़ा थी ना। पहले मेकअप करी थी, तब जाई बाहर जाई थी। गेहूं कट गए? हाँ भाभी, गेहूं कट गए, तबे तो ना आवत रहे, माड़त ओड़त रहे हैं। अच्छा, गेहूं काटे जात रहो? गेहूं तू गेहूं काटे जात रहो? का पतरान लागत है तू हमका। सही में? सही में। ये देखा, पतराई ही है भाभी, पेटवा तो वो एक बार देखे अच्छा गए। नमस्कार, प्रणाम, और आप सब कैसे हैं? आशा करते हैं आप सब बहुत अच्छे हैं। एंगेजमेंट हो गया, अपने एंगेजमेंट में हमका सबको बुलाए ना है। अरे भाभी, बहुत जल्दी में भा, पता ना चला। आज लेवासी रे मिठाई, मिठाई की दुकानों ना खुला रहन। हम कहे भाभी अरे कहिए खियाइस ना कोमली। और का? हम कहे भाभी के एक चीज पसंद है, का रसगुल्ला। हाँ। रसगुल्ला लेके आओ। तो गेहूं काट ओट के आई चुकी बाटिन कोमल फिर से वीडियो में। हाँ भैया, गेहूं कट गया है, तो आए, तुरंत आए सीधा। तारी खीरा कुटे सदिये के नहीं? न, ओ सर, माइयो में कहा था, मम्मी कहती है, "नाही माई, न करब, नवंबर में करब।" अच्छा, अबकी नवंबर में? हाँ, अबकी नवंबर में मम्मी तो अबे शादी के डेट ना रखी बा, सिर्फ फिक्स हो चुका बाटे। बस ये है, नवंबर में होए। नवंबर में होए, अब कई तारीख का कब होए, कैसन होए, एकर ना डेट पता चल जाए। हाँ। गेहूं काट उठाए, अब मम्मी डेट रखी हैं। कहीं पहले गेहूं पापा के? पापा बम्बई में रहते ना, बिना आए हैं। वो तो शादी में जैसे एक दो दिन रहे, हाँ, एक हफ्ता रहे, तब आ जी हैं पापा। अच्छा, हम सोचे पापा आ रहे हैं तो फिर दिन बार रखोगा। हाँ, ना ही, अब पापा ही तब पापा हुआं फोन कहीं कहे हैं कि दिन बार रख ले, हमका बता दो। चलो भाई, ये इनके शादी हो जात बा अब। तबो ना भुलावे तोका। कौन पता भुलाई जाता। ना भुलाव तबो तोका। शादी को एक बाद बड़े बड़े मनई भूल जाते हैं। ना भुलाव, ना भुलाव भाभी तोका। हमार भाभी पतली हो जाए बस। एक गुन्नू के देखा, गुन्नू आई गई हो, ये गुन्नू कितना ऊपर चढ़ी है। गुन्नू के आया गुन्नू बा? कह दे नमस्ते। का खात बाटे बेटा? का वा खात बाटे? चॉकलेट। चॉकलेट खात बाटे, के लाई थे? हैं? के? कोमल लाई नहीं। कोमल ना हो बेटी, दीदी या। के या? दीदी लाइस ना? हाथ मिलाई ले गुन्नू। जयराम के ले। जयराम। जयराम करा गुन्नू। हाथ मिला। ई वाला, ई वाला। अच्छा, ये वाला, गुन्नू ई वाला। ला, जय राम करे गुन्नू, जय राम। या देखा गुन्नू हमारे जय राम करती हैं, हाँ। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे हैं, आगे के सीन आप सबका देखाउबे। जब सीन होए लागे भैया रे, तब देखे कौन सीन आज है। आज गेहूं काटे कोमल जइहैं, ये सीन। अरे मम्मी रे, तब पुट्टी उट्टी कई का आए। पुट्टी उट्टी कई का, इतना तगड़ा गेहूं काटे। सारा मेकअप छूट जाए। हाँ, आज ये पुट्टी एकदम गेहूं खेतन में चला जाए। दीदी, अरे तो जैसे चुड़ैल। अवसान भाई दूर दूरिया चबाए के आवत है भैया, देखा निशानी पड़ गई। हाँ, आए घरे देखे है ये ना, एकदम घरा सुनसान रहा, ये कमरा वो कमरा झार रहे, फिर देवला गए कुछ देरी। फिर गए रहे खेते घूमी आए हैं कि अब का करबे करी। गेहूं बांध उठा है? थोड़ थाड़ बचा बा और बांध उठा बेटा। दूर दूरिया चबाए जात रही ना दीदी, दूर दूरिया चबावत रही खातिर गए। कल शाम के न्योता मिला है, फिर सवेरे गए हैं, अभी आए हैं, अब जाते गेहूं बांधे। आज मारा जाए गेहूं। चला ठीक बा, पहले चला वीडियो बना ला तब जा। हाँ, वो तो जानता है ड्यूटी खटा ही का है। नहीं, ड्यूटी खटा। चला ठीक है, सीन कट जाए।